अरे दखिनाही जीजी, ई कहाँ चली रहिउ हो? हैं? हमहू से कुछु नाई बतायु। ओकरे बाद में फोनो फान नाई लगाई। ई कहाँ जात हिउ? काव कही ललका जीजी, तू नाई जान पायु। घरे के बगलिया मा रहि के और तोहरे काने भनक नाई परा है दादा। ए, का मजाक करत हिउ दखिनाही जीजी? मने हमरे काने भनक परा होत त हम तुमसे पूछे जाइत। जब तू सुना चाहत हिउ ललका जीजी, तब लियाओ सुन लियाओ कि हम कहाँ जाइत हन। ललका जीजी, अरे उ जे काव नमवा है दादा, अरे वह बनवारी जे दूसर बियाहवा किहिन नाई है, जवाने मेहररुआ मरि गई ही, बेटउवै दुइ ठू हैं। तो सुने रहे दादा, जौन नौकी मेहररुआ लइके आया हैं, ओ बेटउवन के अबहीं बियाह बैठाए ही, और दूनो बेटउवन के एक्के दिना बियाहवा ठाने ही। तब कहेन कि नाई है, लइ जाई तनी फर फूल दई आई, वैसे अपन नाई है दुलहिन देखि आइबे। धन्य के रहव दादा, वबा भवानी परे जाए। मने अबहीं लड़िकवन के कवन कद है, हैं? 12-12 साल के लड़िकवे हैं, और आजिन बियाह करत ही। तब मने और का ललका जीजी, हमरे घरे नेउतवा पहुँचा, कल्हिया फोनवा लगाए रही, कहत रही कि दखिनाही चाहे जौने हालत में तुहैं, चाहे गिरे परे, चाहे जैसे आवे खाए हमरे बेटउआ के बियाहवा मा। तो कहिन कि नाई है, चली जाई। हमरे तो कहत रहे निरहू कि रहै दियो, ना जाओ, लेकिन हमहीं जबरदस्ती किहन है, तब जाए के तनी इहे छुटकारा पायन है। तो इहे जात रहन सड़फड़ सड़फड़। लेकिन यहाँ तू कहाँ गए रही ललका जीजी? आई कुल छोड़ा दखिनाही जीजी, जाए मुँह मरावे। हमरे तो खटका पकड़ लिहिस दादा कि आजिन से वो बेटउआ कैसे अपन जिंदगिया गुजारिश करिहैं। अरे तब काव किहा जाई, मइभा महतारी तो मइभा ही हुअत ही। कहूँ सगी होई जाई? सग महतारी हुए तो तनी सोचबो करे, मइभा हुए तो सोचत होई कि नाई है खटिया बैठ के अपन खाना पानी तो मिली, यही के नाता किहिस होई बियाहवा। का किहा जाई, हमरे बचन के कवन उम्हे हाथ लागी, कुछु नाई लागी। अब तो अपन तय तमाम किहे ही ना। तब्बे तक कुल लड़िकवे हमार कहत रहे कि हे वही घरा बियाह है, बियाह है, लेकिन हमरे विश्वासै नाई परे दखिनाही जीजी कि तनिको भर विश्वास पर जाए। आज जब तू कहत हिउ तब जाए के हमरे विश्वास हुअत है कि सही बियाहवा है। हे ललका जीजी, जाए दियो, हमें नाही तो दियर होइ जाई। त इहे होई कि दुलहिनिया परछत के पहुँची नाई पायन, आई गई होई दुलहिनिया दादा। लेकिन ललका जीजी, तू बतायु नाई कहाँ गयू रहा? दखिनाही जीजी, जानत ही बिटिया मूड़े क भार हुअत ही, आय, ई तो तुहू पता हुई, तो जवान जवान बिटिया होइ गई ही, कहे नाई है अपन जाई सर सामान खरीद लाई, अपन बीन सिधारे, साल खाड़ में बर बियाह कइ देबे, जइहें अपने घरे दुआरे, का करी, केतना दिन राखे रहबे? बहुत बढ़िया रही ललका जीजी, बहुत बढ़िया रही दादा, कम से कम मूड़े के भार तो उतर जाई। हे ललका जीजी, अब जाइत हन हो, बहुत दियर होइ जाई। इहे कहो कि ऊपर वाले के तरतिफाक से आज दूनो जन के भेंट मुलाकात होइ गए, नहीं तो ई जमाना बीत गए रहा, अबहीं ले भेंट मुलाकात नाई भवा। उ तो हइये है दखिनाही जीजी, सपरते सपरत रहि गएन, लेकिन तोहरे मुहारी तक हम पहुँच नाई पाएन कि पहुँच जाई। का करी, चार ठो जउआ जियायन है, ओकरे बाद ना लड़कन के पढ़ाई लिखाई देखे के है, कुल वही में रहत है, तो का करी, घर के जंजाल से छुट्टी नाई मिलत है दखिनाही जीजी, तनिको नाई छुट्टी मिलत है। यह भी नहवे भागी गयन है, और जून होई गवा, अबहीं ले मुँह पे पानी नाई परा है। ठीक है, तब जाओ खाओ पियो दादा। का बड़की जीजी सूल मसाल किहे हिउ? आय? काहे नाई परछतिउ? कम से कम परछा लई चलो घरा मा दादा। एतना थकि गए होइहैं कि अब ओकर कउनो जवाब नाई। और तू वही मा दियर किहे हिउ। ई नाई कहतिउ कि सटर पटर परछ के ओकरे बाद ना घर मा लई चली दुलहिन। काव कही दखिनाही बहिनी, लाई के अचानक पहुँच गई, नाई कहिन कि कम से कम फोन फान लगाए देई, हमहू और इंतजाम कइ लेई। वैसे बताओ, कहाँ से कउनो सामान देखाते नहीं है घर मा, कहाँ कुल सामानवा चला गवा? आ काव तोहरे देरी किहे हई बहिनी, आय देखत हई, एतने जुग जमाना पे हम दू दू लड़कन के बियाह एक साथे मा किहन है, लेकिन तोहरे पचन यहव नाई कहत हिउ कि लाओ कम से कम गनवे गाई, हैं? कौने दिन रात खाती तोहरे पचन है बाप। गावे बजावे वाली त तू ही है जीजी, त हमरन का काहे कहत हू? अरे कुल हुए त मई भा महतारी मई भा रही, ठीक है, ई नाई है कि आपन महतारी होइ जाई। का कही दखिनाही बहिनी, तोहार बात ही हम्मे तनको नाई बढ़िया लागत है। मने हम कवन ऐसन बुराई किहन है, जवन तू यही मेरवा के कहती है यू, हैं? सयान सयान होइ गए हैं, कहे बियाह कइ देबे, आपन बंधन मा होइ जइहैं, तब तू यही मेर के बानी बोलत हियो। हाँ, काहे नाई बड़की जीजी, दखिनाही जीजी सही कहत ही कि तू लालच बस मा बियाहवा किहे है, नहीं ले अबहीं बियाहवा नाई करतिउ। अच्छा, अब ज्यादा ठियल मठियला ना करौ, हम परछित हन दुलहिनिया, और तोहरे पचन गावो। तू ही कढ़ाई के बढ़िया से गावो झनकौआ बड़की जीजी, हमरे पचन के तो कबो अइबे नहीं करत, तब का गावा जाई? परछलियो हो राम दुलहिन लइके लौटे, परछलियो हो राम दुलहिन लइके लौटे। परछलियो हो राम दुलहिन लइके लौटे, परछलियो हो राम दुलहिन लइके लौटे। परिछै जे निकरी बुआ सुहागिन, परछलियो हो राम दुलहिन लइके लौटे, परछलियो हो राम दुलहिन लइके लौटे। परछलियो हो राम दुलहिन लइके लौटे, परछलियो हो राम दुलहिन लइके लौटे। अरे परिछन जे निकरी भाभी सुहागिन, परिछन जे निकरी भाभी सुहागिन, परछलियो हो राम दुलहिन लइके लौटे, परछलियो हो राम दुलहिन लइके लौटे। तेरे पायल की मीठी आवाज दुल्हनिया धीरे चलो, तेरे पायल की मीठी आवाज दुल्हनिया धीरे चलो। ओ प्यारी दुल्हन सबको अपना समझना, ओ प्यारी दुल्हन सबको अपना समझना। ओ तो सासू हैं, ओ तो सासू हैं तेरी बड़ी, दुल्हनिया द्वार खड़ी। देखो फूलों से कार सजी, दुल्हनिया द्वार खड़ी। ला बड़की जीजी, बहुत होइ गए दादा, अब देरी ना करो, देरी करे मा कौनो चापलूसी नाई है, समझियो? चलो, चलो दुलहिन आवो, घरा मा चलो, यह ढकियवा मा गोड़वा धइ लियो, ओकरे बाद ना ई जवन अगवा धरा है, एक ढकियवा ऐसे लतवा से तनी गिराइ दियो, ओकरे बाद ना आराम से दुनो जनी घरा मा चली आवो। आवो, आओ बड़कनौ, ए छोटकनौ, अगवा बड़कनौ रहे, पिछवा तू रहा, दुनो जनी वैसे ककहिया जोर के आवो।